ये आलू परे कगार पे है एकदम, जान लिया। कहाँ ऊपरा फाट परतिया है? शिवम भैया, जय राम। जय राम प्रेम भैया, का हाल है? बढ़िया है सब। और कहाँ जाता है? बस भैया, जाते अब घरे। कहाँ घरे है? अरे भैया, एक ठे ड्यूटी मिल गई बाटे ना, साँड़ चरावे के बरे। यार, सब साँड़ छोड़त है, तू साँड़ चरावत है? तब ड्यूटी मिल गई बाटे, करते ही। हैं? चला ठीक है, और काम धंधा करता है कि नहीं कुछ? बस उहे काम थामे यही अब। हैं? एक ठे नौकरी करबे, बताई? हाँ, बतावा। यार, जानता है? हाँ। छेड़ी 10-15 डिबिया। अच्छा, अच्छा। हाँ, और देखा, जौन रेलवे पटरिया पे गिट्टी ना बिछाई रहती। हाँ, हाँ, हाँ। सब कहते न यार, छेड़िए के गोड़वा में एक पत्थर रात छुई जात तो सोना बन जात है। हाँ, एक हमहू सुने रहे। सुने रहे हैं? हाँ, ओकर कौन पत्थर रहन है? पारस पत्थर रहन है। पारस पत्थर, हाँ, ये नमो ना आवत रहन, तो करबे? हाँ, देवा दे, ना वो कर लेबे। तो जानता है, एक आध 2 बीघा बेचे के परे, तबे 10-20 छेड़ी आई हैं। अरे भाई, हमरे पास इतना नहीं बा, 1-2 बीघा है, बतावत हा। तो? 1 बिस्सा खेत है यार, कहाँ 2 बीघा बेचे? चला फिर, क्यों फंसावा जाए। चला। चला, ठीक है। और? और सब ठीक है। आलू क्वालिटी अबकी बढ़िया है। ये आलू परे कगार पे है एकदम, जान लिया। कहाँ ऊपरा फाट परतिया है? भैया, तनी दिनौंधी पकड़त ना, देख ना पाए। दिनौंधी पकड़ा था तो तुम मदारे के दूध डाल लिया अँखिया में। अब भैया, और जौन बाटे। भैया, तो बकवास खत्म? हाँ भैया, खत्म हो गया। हाँ, तो तू आपे शुरू करा फिर। शुरू ना, और खाली है का? खाली तो का हम लागत है यार। बैठे रहे तो। बैठा ना रहे, आलू के यार रिसर्च करत ही ऐसे पाती सूंघ के। दुनिया बहुत मस्त रहन जान ला, पड़े बहुत नंबर 1 के। हाँ, ये है आपकी आलू तो है परे। कैसे तय जानता है? अरे पेड़वे देख के लागत है आपकी आलू पड़े तो है। हाँ। रात में आवे लाए है। अरे तो राती में उबिया ना, हम दबा देब, निपुर जाबे। दिन दिन आया, बताए देता। ये बार तो का दिन में देखात नहीं, रात में देखात होए। हाँ। जानता है, हमरे सबके लगे एक ठे नौकरी बहुत बढ़िया है। कौन नौकरी है यार? करबे कि नहीं? आए बतावा तने यार, तुक से मिल गए तो यार, कहीं लेबे यार। चला ठीक है, पर यार, ओमा थोड़ के पैसा लागत है। आए कितना, 2 रुपये, 4 रुपये, 10 रुपये लागत होए? नाही, कम से कम 1-1.5 लाख रुपये लागत। 2 बीघा तो खेत बिकाई। अरे तो हम लंठ लागत है तोहका दुई जने का, चली हम 2 लाख रुपया दई के नौकरी करी। तो करोड़ों में खेलबो करबे। और का? कवन नौकरी है यार? कुछ ना, अब 100-200 छेड़ी खरीद के उहे रेलवे के पटरी पे चरावे का है। देखा कितनी बिछावा रहत ना। अरे गिट्टी बिछावा रहत यार, छेड़ी चराए ओपा कौन फायदा होई? अरे जनते ना यार तू। ना है यार। अरे कहा थे कि कौनो पत्थर है संगमरमर, कुछ हुई जात है, लोहा बांध रहा तो सोना बन जात है। संगमरमर नहीं, ओका पारस पत्थर कहा थे। अच्छा हाँ हाँ, भुला ही रे यार। भुला गए भाई तू। का करी अब, जनते हैं तनी। अरे तो ये अपने हियाँ नहीं पावा जात, विदेश में पावा जात, तुसे हो या लंठ एकदम जान ले। लंठ ना, हमहू तू रिसर्च कीन जाए ना। नहीं भैया, ई काम तुहिन दुई जने करा। ए बरे रिसर्च करे में हम तेज ना है ना, तुहिन दुई जने तेज है। अरे गाँव भर में तू ईमानदार है ना, दिमागदार है और। हाँ, दिमाग से मान ले पत्थरवा हम सोना पैदा कर देब ना। मान ले तू बता सकत है ना सब कुछ। का बताउब यार हम? या नहीं कहें, चलो उनके लगे, वो यहाँ पे 2-3 बीघा जौन खेत है बेच देंगे, हो जाए जुगाड़ तबे आए तोरे लगे, नहीं आए इतना। हमरे पास ही जुगाड़ ना लाग पाए भैया, हम खेत ओत आपे बेचब ना, जौन है बहुत है। अरे बेच दे पैसवा हमका दे दिया ना। का करबे तू, पैसवा डबल करबे? हाँ, डबल होई जे तोका दे देम ना। नहीं तो हमका दिमाग जिन बतावा, तोहका दुइनो जने के हम जानी, जेके जेके लई ले आज तक दे पाए नहीं है। चला ठीक है भैया, ऊ ना करे तब की 2-3 बोरा आलू दे दे। आलू एक ही ना देब, 3 बोरा के बाद छोड़ा, और निकल ले हियाँ से। यार का मांगत है, रात तो हो जाए। बस ठीक है। अच्छा, रात के इंतजार कहा तही जिन करे। तोहरे सब ना कहा तही। तब? हमका सबका रात में मतलब जाए के है कतो। अच्छा तो ठीक है, निकला फिर जाए, जहाँ जाए के होए जा भाई। चला ठीक है, वो कतो और देखा जाए जुगाड़ सुगाड़। चला। यार हमका ज्यादा टोपिया दे दे यार। अरे तो अब वहीं टोपिया देवाओ, चला जाए हियाँ से। सारन पता नहीं कहाँ से आई गई हैं, इनका रिसर्च करत यहाँ रेलवे लाइन के पत्थर।